राधे राधे, प्रणाम भैया, जय श्री राम। कैसे हैं आप सब? आशा कि बहुत अच्छा होइहैं, स्वस्थ हैं, मस्त होइहैं। तो दोस्तों, आप सबका बतावे चाहित है, आज हमार तबीयत ना ठीक बा, जुकाम, बुखार, खांसी बहुत तेज के सीजन चलत बा। आप सबके बीच में वीडियो ना डाल पावत है, लेकिन ऐसे मन कहा बा कुछ बोल के डाल दी। आजकल के भैया कुछ महतारी ऐसे हैं कि बिटियन का खुदे ना सुख करे देत ही। वो जैसे तो बकवास ना समझत जाए भैया हमरी बतिया का, लेकिन रियल बा, ई सही बात बा। पहले पूरा वीडियो हमार देख लेत जइहें, सुन लेत जइहें, तब हमार वीडियो भगावत जइहें। लेकिन अगर गलत होए तो वैसे गलत ना है ना मेरी समझ से, बाकी आप सबका काव लागे, आप सब कमेंट में जरूर एक दाँव बताए दीहें। लेकिन ई सच्चाई है भैया कि कुछ बिटिया का तो महतारी ना रोटी खाए देत ही अपने ससुराल के सुख से। अब पूछा काहे? वही संझा सवेरे लई फोन, लई फोन अपनी बिटिया का, "आओ बहिनी, खाना खायू? हाँ, का बनवत हियो?" "ये बनवत है।" "अकेले बनवत हियो? अकेले? सासु ननद काव करथी तोहार? फलान काव करथी?" शाम सवेरे यह पंचायत अपनी बिटिया के दिमाग में भर के मारे ही बिटियन के घर भैया हो बर्बाद कई देहे हैं एकदम से। ओमा कोनो दुई राय नाय ना, 100 मा 30% महतारी ऐसे हैं कि जौन मारे ही बिटिया के घर एकदम बर्बाद कई देहे हैं। संझा सवेरे है एक चीज पंच, और कोनो चीज भैया संझा सवेरे हरदम केहू के काने में बतावत रहा, इंसान का जरूर फर्क पड़े लागत है। तो जैसे भी भैया आप सब कमेंट करके जरूर बताइए। राधे राधे, जय श्री।